से। हेलो, हाँ यार, यहीं बगीचा में बैठा है, कुछ काम ना है ना। कहाँ बाट्या? अरे, तो उते ना आई ही। आवा, यहीं वैसे का पड़ताल होता है, अब के वह ना है, हम सोचे तू सबे होबे ही। ठीक है। पलग गया जा। अरे, खुश रहत, कहा करबे है भैया, तू गोड़वा उठा लेबे, पगलाना। बहुत दिन बाद मिले, हमका गोड़े उठा ले कम से कम। दत। और भले, हाँ? हाँ। कहाँ घूमत रहे? लगन ओगन इहे चलत, यही परेशान है। हाँ, उहे डीजे वाला त कमवा करत है। बिजनेस आपने लगे, डीजे लाइट, रोड लाइट, रथ, सब कुछ है, जौन कहबे सब ऑलराउंडर। तब तो कहत होइहें जे मिलत होइहें उहाँ, डीजे वाले बाबू मेरा गाना बजा दो। हाँ, ऑपरेटर हुए डीजे के सजनवा। हो, वाह भाई वाह, बहुत सही। तोरा सब एक मजा है भाई। हाँ। का मजा है? और का? अब का जमाना ये आ गया है कि इजे डीजे चल गया, दुनिया के मारत काने के पर्दा फाड़ देत है। अब जितना लड़कियां हैं वो सब इहे जौन आटे इजे डीजे, डीजे, जहाँ देखा ससुर डीजे न। अरे त का करे, उहे रोजी रोटी आ। अरे रोजी रोटी तो है आ, जे बनाए है ओके आ। अब अबहीं जौन आटे जानता है, कमजोर बुढ़वा सुढ़वा रहे ना, हार्ट ओट के मरीज ना, तो जान ले वो भैया दूरिन भागत हन, बराती में तो उनका सख्त नफरत रहत है। नहीं, हिसाब से बजावा जात ना हुआँ। अरे हम खूब देखी था। पहले हुआँ आदेश के उठत ना। घचर पचर, घचर पचर, ससुर का जनी का, ओमे आधा त गनवे नहीं समझ में मैरिज हॉल ओल में जाइत हुआँ, मतलब ज्यादा वो निकालत है आवाज, स्लो के बजावा जात हुआँ। अरे तो हुआँ मैरिज हॉल या तो हुआँ जानता है मनई अगल बगल कंप्लेन कर दे तो। नहीं, मतलब परमिशन लेन जात ना पूरा। हाँ। हाँ। अच्छा। कोनो दिक्कत ना होत। तब तो ठीक है भाई। अरे तो तब रुपयो फंसावा गा है अब। अरे अब कहा थी भैया, 5-5 लाख, 7-7, 10-10 लाख रुपये लागत डीजे। साल भर में दसों-बीस हजार नहीं बचत, वही में सामाने लगावा जात रहत। वो तो सही खर्चा पानी समझ ले चलत ऐसी और का। कहा कतो ऑर्डर ऑर्डर देवाए द्या। अरे ऑर्डर अबे लगन खत्म होए वाली है। अरे कतो निकसने पर ही देवाए द्या। जय राम चाचा। जय राम, जय राम भैया, और भले आहा हो, कस हो? हाँ। केस हियाँ बैठा है सब? अरे यार, आज कुछ काम ना रहा, गोहूँ है, संझक बोवे क्या है, एक मार हम कहे तनिक बेर ये लमडे मिल जात हैं तो तनिक कुछ बेर नई पुरान बात हो जात है। पहले के जमाना कुछ अलगे रहा भैया, हम सब जब पढ़त रहे तब। अच्छा कहा थे चाचा, सब जमाना बदल गया, हमरे समझ में जमाना बदला है, मनई बदल गया। बात तो तू सही कहत हा, मनई बदला हा। ना। अरे उहे पेड़ पालो पहिले रहेन, उहे भूई जमीन अबे वह है, उहे तबे रही ही। कऊ जने हमसे कहेन जमाना बदल गया है, उहे जमाना के आदमी बदलत है। नहीं। कलयुग लाग गा है कहेन। कलयुग पहिले रहा भैया, हम तो सतयुग, त्रेता, द्वापर में ना, ना, यही कलयुग है में। लेकिन तब का कुछ अलग बात रही, तब लड़कियाँ डेरात रहेन हैं और जौन पढ़ाई लिखाई तब होत रही, अब ना हो, भले आजकल हाई फाई सब होइ गया है, जगह जगह स्कूल होइ गया है। हाँ। तब रहा पैदल जौन ते। अब तो इंग्लिश मीडियम तो का क्या का दुनिया खोई गया है। यह सब तुम्हारे यहाँ एकदम गदेलवन के ऊ कह दे है, हैं? हम सब जब पढ़त रहे हैं, हाँ। तब के विद्यार्थी के पांच लक्षण रहेन हैं। का, का? काक चेष्टा बको ध्यानम स्वान निद्रा तथैव च अल्पाहारी गृह त्यागी विद्यार्थी पंचलक्षणम। कौवे जैसी चेष्टा, काक चेष्टा, कौवे जैसी चेष्टा, बकुले जैसा ध्यान। बकुला जैसे देखा तालाब में रहत मछली गप्पा से पकड़त है। काक चेष्टा बको ध्यानम स्वान निद्रा, स्वान माने कुकुर, कुत्ता, कुत्ते की नींद सोना, हैं? अल्पाहारी, थोड़ा भोजन करना, गृह त्यागी, घर के बाहर पहले गुरुकुल चलत रहा। हाँ, हाँ। मतलब चला जाए लड़कियाँ तो वहीं पढ़ें लिखें, जब पढ़ लें तब आवत रहें। पूरा शिक्षा कंप्लीट। हाँ, काक चेष्टा बको ध्यानम स्वान निद्रा तथैव च अल्पाहारी गृह त्यागी विद्यार्थी पंचलक्षणम। अब? अरे अब आपके विद्यार्थी के पांच लक्षण का वहाँ जानथ्या? बतावा। अम्ल चेष्टा फिल्म ध्यानम गाढ़ निद्रा तथैव च भोजन भारी संग नारी विद्यार्थी पंचलक्षणम। अम्ल चेष्टा, पान, बीड़ी, गुटखा, सिगरेट खाए पिए। हाँ, हाँ। अम्ल चेष्टा फिल्म ध्यानम, कौन नई पिक्चर आवत क्या है बराबर ध्यान देब। हाँ। अम्ल चेष्टा फिल्म ध्यानम गाढ़ निद्रा, गहरी नींद में सोवे। अम्मा कहती हैं, "बेटवा उठा, स्कूल जाए क्या?" कुकुरवन की ना एकदम कू कू हिम करत हाँ, आय? हाँ। जे उठ, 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 20 दाँव चिल्लइहें तब कतो जाए के उठिहें। गाढ़ निद्रा तथैव च, अब भोजन भारी संग नारी विद्यार्थी पंचलक्षणम। हाँ। मतलब का कहत ही, करेरे खाए लिहें, पिज्जा, बर्गर, हेन तेन, ई सब खाएन, ओकरे बाद भोजन भारी संग नारी। आ कॉलेज जात अहा त लड़की साथे होए के चाही। अब ऊ जमाना आए बा। ध्यान है ना आए पढ़े मा, मन ठीक मारा कहे यहाँ आपके विद्यार्थी के पांच लक्षण अहा कि अम्ल चेष्टा फिल्म ध्यानम गाढ़ निद्रा तथैव च भोजन भारी संग नारी विद्यार्थी पंच लक्षणम। त ई सब जमाना बहुत बदल गया भैया, का करब्या, हैं? तब क बात अलग रही ही, अब क बात अलग होइ गया है, समझा? अभी सोचबे, अब नया नया जमाना बदलत चला जाता है, समझा? अच्छा बाबा, हम चलते हैं घरे। अच्छा, ई बतावा। हाँ। डीजे उ करत है? हाँ भैया, हो चलो। ऑर्डर ऑर्डर ना आया आजकल में? अबे आज तो नहीं यार, देखा जुगाड़ लागे त कल ओल तक है, मेरी जान फोन आए त जाए। तू, हाँ? तू का करबे ऑर्डर उनके रहे तो? चला जाए, पूड़ी उड़ी खाए आवा जाए, कऊ महीना होइ गया पनीर उनीर। चार महीने उनके साथे डीजे में जइहें पगलू, ये कहे जे। अरे पगला ना यार, अपना तो हम है दू जने और जाबे, तू तो जाबे, कहिहैं कहाँ करे इनके लेके आ गई, वो जा डीजे वाले कहिहैं एक मनई काम चार ठी मनई लिया आया, हम खाना खाए था। अरे तो यार, कह दे सब पानी डावत हैं जनरेटर में। कई जने पानी डइहैं? बात ना। हैं? कई जने पानी डइहैं, पानी डाल तो हम अकेले बस जलाऊ सकी तो यार। चलो देखा जुगाड़ लगावा जाए कतौ। दू जने के जुगाड़ कइले है तू। हाँ। हाँ, निकसनो रहे ठंडी तो बात नहीं खाऊं ना। और ना हो जुगाड़, तू हो जुगाड़ है। गाँव देश के मनई ले जाया कि टिफिन भरे आया। हाँ। ए काम जिन के है भाई, नाही कौन। अच्छा है, फोन करो आया। चला ज्यादा लंबे तो न रहे। नाही ज्यादा बहुत चला जाए बाबूगंज ना किशुनगंज, बस इतनी ज्यादा दूर ना जाए। बड़वारा तक हो, बताया। हाँ, ठीक है, चला देखा जाए, जुगाड़ लगा चला, ठीक है। हाँ, ठंडी में चला, ई बहाना खाए आवा तुम। बताया, लेकिन भुलाया जिन। बिल्कुल, बिल्कुल, ये बाबा, हाँ, फोन करब। चला, ठीक। तो जानता भैया। नमस्कार भैया, हम भैया राम गुप्ता, आप सबको अपने यूट्यूब चैनल में स्वागत करते ही। ये हमारे नया चैनल आ, आप सब सब्सक्राइब करें और लाइक, कमेंट, शेयर भैया, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। खूब करें भैया, एक से एक वीडियो जाए अच्छी अच्छी, तो ऐसन बनावा गा बैठ के, अब बढ़िया वीडियो बने। अब आप सब देखिहैं, अब आपका समझ का कहत ही, बढ़िया बढ़िया वीडियो डाला जाए। कहो। ये तो वीडियो की शुरुआत है भैया। हाँ, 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 हाँ। भैया, अगर जौने टॉपिक पे वीडियो बनावे को हो भैया, कमेंट करके बतावा, कमेंट करके बताओ भैया, वीडियो कैसे लाग। अरे का बताइए जरूर, तबे हमहू कुछ समझ पाउब कि हाँ, हम कुछ सबको बचपन कैसे गुजरा हो, का कमेंट करके बताइए, अगर ऐसा भा होए तो। आ कुछ हमहू अच्छा करता ही कि ना करता ही, जौन कुछ भी भाई गलती हो, का बतावें तो का सुधार कीन जाए और अच्छा वीडियो बनावा जाए। हाँ भैया, नमस्कार।